मालकिन, हे मालकिन। अरे शांता बाई, कैसे रोत हिउ? मेम साहब, आपका जौन जेठानी जी हैं, हम्मै बहुत भला बुरा बोली है। सुबेरे का नाश्ता बनावत रहेन, आई कहीं, "ई नाश्ता हम नाई खाबे, केसे पूछ के तू बनावत हिउ? हम्मै खाती आलू का पराठा, हरी धनिया टमाटर का चटनी, खीर बनाई दियो।" तो हम कहेन, "ठीक है, पहिले अपने मेम साहब क हियाँ और उनके हैंड पंप क हियाँ जाई, नाश्ता दे आई, फिर जवन तू कहा तवन तवन तोका खाती बनाई दियब।" कहीं, "नाई, पहिले हम्मै खाती बनाओ, फिर अपने मेम साहब का बाद में हियाँ। यह घर का मालकिन हम हन कि तोरे मेम साहब हई?" अब मेम साहब, जवन बात हम्मै बोली है तोरे जेठानी जी, कि अब हम का बताई तोका। कौन बात वे बोली है, बताओ ई? और हम्मै कही है कि दुई कौड़ी का तू नौकरानी है, आपन औकात भूलो ना, अपने हद में ही आ रहो, जौन हम कही तवन तवन तू ऐसे करो, समझे कि नाही? और कही कि जौन हम कही तवन तू करो, हम्मै आलू का पराठा, हरी धनिया टमाटर के चटनी, खीर हम्मै बनाई के यही लागी दियो। मोटको का इतना हिम्मत, लाई हमार नौकरानी हुकुमिया चलइहै, जौन ये कहे तवन करे। रुकी रहा शांता बाई, रो ना, इनके मोटका हथिया का ना अब्बै हम यही लागे खबर लेइत है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का भे छोटकी? ज्यादा हमारे नानी बने के कोशिश ना करो बड़की जिज्जी। तोहर कैसे इतनी बड़ी हिम्मत होई गए, हमरे नौकरनिया क हियाँ बोलियो है और काहे इतना भला बुरा सुनाइयो है? नौकरनिया तोहे खाती लाए ही कि हम अपना खाती लाए ही? बताओ मोटको, काहे तू एका बोलियो? ए, छोटकी, हम का बोल दिहन? बस करो बड़की जिज्जी, ज्यादा हमें सफाई दियो ना, और सफाई दिए के कौनो जरूरत नाई है। जब तू हमसे कर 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 बाजत हिउ, लड़त हिउ, हमें हरदम खरा खोटी सुनावत हिउ, तो हमरे नौकरनिया क हियाँ थोड़ो छोड़े होबू। हमार मर्द कमात है, तहार, तोरे मर्दे के, तोरे लड़िका के सारा खर्चा, खाना, खुराकी सब देखत है, और हमरे टुकड़ा पहियर पलत हिउ, हमही से तू लड़त बाजत हिउ, तो हमरे नौकरनिया क हियाँ छोड़ू थोड़ो है। आज के बाद खबरदार जो हमरे नौकरानी क हियाँ एक शब्द बोलियो और जो बाहर हुकुम चलाओ कि हमें ई चाही, ऊ चाही, हाथ गोड़ देहे है, कई के खाओ। नौकरानी लाए ही तो अपना खरती मोटको, तोहका खरती नाही। मजा आई गया मजा, हम तो ये चाहत रहत। चलो शांता बाई, हमें नाश्ता दियो, नाश्ता करी। मोटको से लड़ाई झगड़ा कई के उनके मुँहे लाग के हमें अपन दिमाग नहीं खराब करे के सबेरे सबेरे। चलो मालकिन जी। देखो ले हाल, ये हमार छोटकी नौकरानी के ऊपर इतना भरोसा करत है, विश्वास करत है। का एका हम बोल दिहन जौन आई के अपने मेम साहब से तीन पाँच झगड़ा लड़ाई दिस? हम तो कुछ ऐसे कहबो न किहन उन्हें। देखो ले हाल, बताओ भला, कैसे हमार देवरनिया हमें बोलत है, ताना बोली मारत है। हमार मर्दा कमात है, हमार मर्दा तहार खर्चा उठावत है, पढ़ाई लिखाई के दियत है, खाना खर्चा दियत है। चलित है उनसे अब बोलित है कि अब भाई बहुत बोलत ही छोटका, बर्दाश्त नाई होत है, पानी सर के ऊपर चला जात है। कहूँ चला जाओ दिल्ली बम्बई, तुहूँ चार पैसा कमाओ धमाओ, अपने मेहरारू लड़िका के खाना खर्चा उठाओ, केहू के मूड़े के बोझ न तू ही रहो, न हमही क हियाँ राखो, न हमरे लड़िकवन क हियाँ राखो। केतना बर्दाश्त करी बहनी, बर्दाश्त करे का हद होत है। अरे वही अपने ताना मारत रही, बोलत रही। एक ठो नौकरानी ले आए, नौकरनियो अगर देखो कैसे पानी में आग लगावत है। चलित ही अब यही लागे उनसे बोलब आज कि जाओ कहूँ निकल जाओ कौनो ओर दिल्ली बम्बई, जौने ज्यादा पैसा कमाओ धमाओ, खेती बाड़ी में हियाँ कुछ नहीं है। मेहरारू लड़के कब तक दूसरन के टुकड़ा पहिर पलिहैं, दूसरन का आसरा देखें। जाओ अब निकल जाओ कहूँ जी। का भय मलकिन, काहे तोहर मुँह लटका बा, का भय? काहे नहीं घर द्वार छोड़ि के कहूँ दिल्ली बम्बई चला जाओ, पैसा कौड़ी कमाओ, चार पैसा लगे आवे, ताकि अपने मेहरारू लड़िका खर्चा तो खुदे उठाओ कि देवर राजा उठावे। का भय मलकिन, काहे ऐसे बोलत हिउ? हमार छोटका भाईवा कुछ कहिस है कि ओकर मलकिनिया? का बताई तुहसे, जौन बेर नौकरानी लेके आए हैं ई कि कहा कुछ और कहत है कुछ, जौन बेर आई के तीन पाँच लगावत है, जौने पावत ही तौने वही नौकरानी के सामने बोलत ही, तहर मर्द निठल्ला है, कमाए खवाए नाई पावत, हमरे मुड़े के बोझ हमरे मर्दे के भय हू, बर्दाश्त नाई होत। यही के मारा अब हम तुहसे कहित है कि घर के जंजाल खेती बाड़ी छोड़ दियो, कहूँ निकल जाओ दिल्ली बम्बई, चार पैसा कमाओ धमाओ, अपने मेहरारू लड़िका के खाना खर्चा उठाओ। अब एतना बेइज्जती नाई बर्दाश्त होत है। केतना बेइज्जती, केतना दिन तक ये घर मा हम सही, कैसे के धई के परी रही। सारा कमो धंधा करित है, ऊपर से अपनो बाजे, देवरनिया ओकर बाजे, तीन पाँच लगावत है, अब नाई बर्दाश्त होत है जी, हद से बाहर होइ गए है अब। अब का बताई तुहसे मलकिन, जिंदगी भर खेती किसानी कइ आए हन, खेती किसानी करे धरे हमरे आवत है, ज्यादा पढ़े लिखे नाई हन, होशियार नाई हन, कहाँ दिल्ली बम्बई निकर जाई? अरे खेतिए बारी कई के अपने छोट भाई का पढ़ाई लिखाई के नौकरी चाकरी घूस पात लगायन है, लेकिन जाए देव अब, जितना दिन बर्दाश्त कर सकत हो, जितना दिन बर्दाश्त करो, नाई तो फिर अपनी अलगे होई जावा जाए, का करा जाए। और ये तरह हम कमजोर नाई हन कि केहू के टुकड़ा पहियर पली। अरे वो तो भाई हुए पढ़ात लिखावत है, खाना खर्चा दियत है तो है न वैसे, नाई तो इतना हमरे जांगर है कि अपना कमाई धमाई का अपन मेहरारू लड़िका खवाए पहराए सकित है, राख सकित है। उनके दोनों जने के भरे बूते थोड़ो हमरे सब जने हैं। चुपाई मारे रहा मलकिन, चिंता टेंशन ना करो, जितना दिन चले उतना दिन चलाओ, नहीं तो फिर अपन अलगे होई जावा जाए। ठीक है जी, जौन आपका सही लागे वैसे करो। ऐ चलो बहिनी, पालिश करवाए लिहन, खराब भय रहा धरे धरे पुरान। अब बिहान नहीं परो हमरे भौजाई के गोद भराई है, तो जाब इहे पहिर के नैहरे। अरे राम रे राम, हार, हार एक सेट। अरे बाप रे बाप, इतरा हैवी हैवी। अरे वाह, अब तो और हमार गठि गए। एक तो वैसे इनके देवरान जेठान के नाई सटत पटत, अब यही महिया हमार और लोए लाग जाए। सास के साथ नाई इनके सटत पटत, जेठनियो के साथ नाई सटत पटत, और जवन थोड़ा बहुत पटबो करत है, उहो अब हम तीन पाँच यहर वहर कई के लगाई भिड़ाई के उहो खतम कई दियब। और मार दियब हाथ हम, ले लियब हार, खसक दियब यहाँ से। आई जरे जाए बहिनी, सारी जिंदगी लोहा लकड़ इतरी पितरी पहिरत पहिरत गटई काने महिया हमार दिमाग खराब होई गए। अब इतना मालो माल हमार मलकिन है, तब वो हम तामा पीतर पहिरी? अब नाई पहिरब। अब बिहाने एका लइके खसकी दियब हम, छुट्टी। अब हम इनके सास पतुआ मा, इनके देवरान जेठानी मा लगाए बछाई दियब झगड़ा, ई हार, हार के सेट हम ले लियब। हाँ। चली धई दी हरा कपटवा महिया जल्दी से। रखो, रखो मलकिन रखो, बस खाली 2 दिन के ये हार हबेल के तो मलकिन हो, एकरे बाद ही हम होई जाब मलकिन हम। हमरे केतना नीक लागी हरवा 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 के सेटा पहिरब। अरे हम बहुत मस्त लागब, ऐश्वर्या राय लागब राय हम ई कुल पहिर के। अरे का बताई बहिनी, आज हम बहुत खुश हई। नकली नकली पहिरत पहिरत हमार जीव कचाई गेरा। अब नकली गए, अब हमार जमाना बदल गए। अब हम सोने के पहिनब गटई मा काने महिया। अरे वाह, हमरे केतना नीक लागे बहिनी, हम केतनी सुंदरी लागब। यही मेर हम काम धंधा हेरित है कि सास पतोह मा देवरान जेठानी मा नंद भौजाई महिया सटे पटे ना। बस यही महिया हम और फुटमस डारी देई, फिर जौन माल पानी रहे लइके खसकी देई, हमारे नौवो न लागे और हम बची जाई। ऐसे हम काम धंधा हेरित है, जहाँ जहाँ बहिनी लोग हम का बताई तोहरे सबसे, काम धंधा हेरित है, तहाँ तहाँ हम ऐसे करित है। ऐसे एक दू जगह और हाथ मार दिहन, नाई पकड़ी गयन हम, और मालो माल होई गयन। अरे राम हो राम, अरे दादा रे दादा, का करी बहिनी, बहुत जोरी है, गोड़वा के गठिया पिरात है ददई, बर्दाश्त नाई होत है रमवा, का करी भाई, लागत है हमार सुगरवा बाढ़ गए बाय, यही नाता हमार पीरो बाढ़ गए, नाई बर्दाश्त होत बे दर्दिया। हमार बड़की दुल्हनिया चली गई अपने लड़कवन कहिया स्कूले लावे, नाई हो तब कही तो तेल गरमाई के सरसों का सारी देत, गोड़वा पिरवा हमार ठिकाई जात। गोड़वा जैसे पिरात है, जैसे कही थे अपने बड़की दुल्हनिया से, जो ते सारी दिए थे पिरवा हमार ठिकाई जात है, लेकिन आज बाय नहीं ददई, का करी, सुअरवा हमरे होई गए बहिनी, बड़ा नरक है हमार। ऐ का बताई बहिनी, छोटकी दुल्हन कहिया गोहराई तबे सुनबे नहीं करिहे, वो हमरे लगे नहीं लगिहे, वो अपने काम धंधा नहीं कर पाती, अपने काम धंधा खातिर स्पेशल नौकरानी लगाए ही, तो वो हमार काम करिहे। दादा रे दादा, बहुत पिरात बा बहिनी, नहीं बर्दाश्त होत बा। अब आई जाए बड़की दुल्हनिया, तनिका वही से गोड़वा मिजुआए ले, तनिका आराम होई जात। उ न वल्लन रह जात बा, न बैठन रह जात बा। इतना जोर हमरे गोड़वा महिया पिरवा बाय बहिनी। चली बहिनी, अपने मालकिन कहिया काफी दे दे, पिए कहिया मांगत हैं। ए बिटिया, शांता बाई, तनिका यह गोड़वा हमार मीज दे तू। बहुत जोर हमार गोड़वा पिरात बा, बर्दाश्त नाई बा। हमार सुअरवा बाढ़ गे बा, हमार बड़की दुल्हनिया नाई बा। तनिका मीज दे तू बिटिया। ए बिटिया, मीज दियो बहिनी। ए बूढ़ा टूढ़ा, आपन हुकुम हमरे पहिए न चलाओ, ज्यादा हमसे कचकच मचमच न करा करो। हम नौकरानी हन तो अपने मलकिन के लिए हन, तहार नहीं, तहार हुकूमत नहीं चले हमरे पर। खाली जौन हमार मलकिन कहिए उतने भर करब, और ज्यादा हमसे टिर टिर करबो ना तो जाई के अपने मेम साहब से बोल दीत है कि देखो ई दुआरे बुढ़ी बैठी है, कैसे हम पर हुकुम सामने। मने बताओ भला बहिनी, देखो ले हाल, ये हमरे घर के नौकरानी हुए कि महारानी हुए? कैसे टरे टरे ये बोलत ही, इनके दीदम तनिको डर नाई है कि कैसे किसे बोला जात है, कैसे नाई बोला जात है। अरे यही गलती नाई बे बहिनी, अरे गलती तो हमरे छोटकी पतोहिया के बाय, बदमसवा के, जैसे अपना नंगिन बा, का जानी कहाँ से हेर के वैसे नौकरानिया लइके आई गए बा बजिंदा। हे मालकिन, हमार हिसाब कइ दे, हम अपने घरे चली जाई। अब हम तोरे घरे काम नाई करब। तोहार सास कहत ही कि तू दुई कौड़ी का नौकरानी हो, ज्यादा टर टर करबू बोलबू तो तोहू कहिया तोहरे मेम साहेब कहिया निकाल देब। हम नाई चाहित मलकिन कि तोहार बसा बसावा घर हमरे जाती उजर जाए। हमार हिसाब कइ दे मलकिन, हम जात हई अपने घरे। हम नाई चाहित मलकिन कि तू हमरे जाती घर से बेघर होई जाओ। यही नाते हमार हिसाब कइ दो, हमें छुट्टी दे दियो, हम चली जाई अपने घरे मालकिन। हाथ जोड़त हई मलकिन। सही में हमार बूढ़ा अइसे बोलत ही? जरूर, ई जौन मोटकी हथिया बाय ना, इहे हमरे बूढ़ा कहिया चढ़ाई बजाए हुए। देख के ओका हमें जलन होत है ना, अपने मन के बढ़िया खाइत है, बैठित है, शान शौकत ऐश से हन, नौकर चाकर लगाए हन, तो ओकर हथिया के देख के छाती फाटत हुए। तो यही के मारा बूढ़ा कहिया चढ़ाए दिहिस हुए कि बूढ़ा निकाल दिए घर से, झगड़ा लड़ाई करे, जौने हम अकेले अपने मन के रही राज पसार लइके। रुकी रही, अब्बे बूढ़ा टूढ़ा के हिसाब लीत है, उनके मोटका हथिया के लेइत है। तू टेंशन न लियो, तुम्हें घर छोड़ के, नौकरी छोड़ के जाए के कौनो जरूरत नहीं है। चलित है, देखित है अब बूढ़ा कहिया हम। अब का बताई तुमसे मलकिन, छोटी मुँह बड़ी बात, लेकिन ई तहार जेठानी जौन है, तुहैं देखि के बहुत जरत ही, बहुत उन्हें चिंता टेंशन होत है कि देखो ई केतरा अपने मन के खात ही, पहिरत ही, इनके मर्द कमात है, अपने मन के नौकर चाकर राखे ही, पैसा उड़ावत ही। अब मेम साहेब, और का बताई तुमसे, अबहीं आज इन्हें दोपहर में हम पता नहीं कैसे फोने में यहाँ बतुआत रही, तहार बुराई, तोहरे मर्दे के बुराई, ई काम नहीं करती, ऊ काम नहीं करती, नौकरानी लगाए ही, दुनिया भर जेवर है, गहना है, अपने मन के खात ही, पहिरत ही, ई कुल देखित है तो हमें बहुत जलन होत है, हमारे छाती फाटत है। यह मना कहत है कि इन्हें मार डारी, घर से भगाई के कुल गहना जेवर लई लेई। का बताई मलकिन, यतरा यतरा कुल भरी भरी के तहार बुराई बतुआत रही। हम सुनेन मलकिन, हमें बहुत दुख लाग कि मने देखो ले हाल, इनके जेठ, इनके जेठानी, इनके लड़के, हमरेन मेम साहेब के मर्दन के कमाई पहिर पढ़त लिखत हैं, खात पहिरत हैं, और हमरेन मलकिन के बारे में यहाँ यतना बुराई बतुआती हैं। अच्छा, एकर मतलब हमरे जेठानी यतना हद तक गिर गई, हमरे बारे में यतना बुरा सोचत ही। जरे मोटकौ, देखी के जरे। हम तो चाहित है कि इनके चारी ऊपरी और जरी बरी के सुलगी के वराई जाए। अबहीं काव, अबहीं हमें और देखे मोटकौ, देखी देखी थोरे थोरे रोज जरे सुलगे। अरे एकर अबहीं दुई गुना अपने मर्दे से जेवर गहना, बढ़िया बढ़िया साड़ी लहंगा, हर रोज एक गहना बदलब, हर रोज एक नया साड़ी पहिनब। देखित है केतना मोटकौ जरत ही। हम तो चाहित है कि हमें देखी के जरी मरी के वराई जाए, बढ़िया हम आराम से रही। चली देखी, कहाँ बूढ़ा टूढ़ा हमरे बैठी ही दुआरे खटिया पहिर, पकड़ के गोड़वा उनके घर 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 घिर्राए देई। जौन उनके टर्र टर्र जौन बोलतिया निकरत बा ना, बूढ़ा टूढ़ा के बोलतिया बंद होई जाए। और कहाँ गई मोटका हथिया हमरे? रुकी रहे कुबरहा बटका हथियो। अब उनहू कई मोटकनों के खबर लेइत है, जौन ये तरह हमें देख के उनके छाती वदरत है। जाओ मलकिन जाओ, हम तो यह चाहते रहेन कि सास पतोह देवरान जेठानी खटाखट लड़ो, अब मौका मिल गया है, हाथ मार दे निकाल के हम लइके खसक ही जाई। यही कपटवा महिया धरा बाय, लाओ निकाल के जल्दी से अपने बेगे महिया धई लेई, जब एक सास पतोह देवरान जेठानी खटाखट झेटहुअल लड़े घिरहुअल करे वहीं। और फिर कह देई मलकिन से कि हे मलकिन, हमरे अम्मा के बहुत जोर तबीयत खराब बाय, अब बहाना मार के बहिनी लइके निकल देई, है नहीं तो। यह दे मिली गए। ए मोटकौ, हम जाइत हई अपने घरे, हमरे अम्मा के बहुत जोर तबीयत खराब बा, फोन आए रहा, हमरे मेम साहेब से बताए दिहो। ए जाओ दादा, जाओ भतार काटो, तू डोलो। जब से तू हमरे घर में आयो, तब से हमरे सास पतोह में, देवरान जेठान में जौन मेर खट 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 तीन पाँच लगाए हो। गऊ का चढ़ाए बजाए दिहो, जौन मेर छोटकी पतोहिया आए हमसे बाजिस, हमरे बड़की पतोहिया से बाजिस। हम तो चाहते हन, जाओ दादा तू डोली जाओ, कभो लौट के आओ न तू हमरे घरे। जाता तहार हुए लेकिन फिर बहुरता न हुए। अरे जाओ बहिनी, जाओ दादा, जल्दी जाओ। तोहरे अम्मा के जब एतरा तबीयत खराब बाय, तो पहिले अपने महतारी के सेवा बर्दाश्त करो, मेम साहेब के बाद मा। जल्दी जाओ बहिनी, जाओ जल्दी। जाब तो हइये है मोटकौ, तोहरे रोके थोड़ो रुकब हम। जौने खरती आए रहन तौन काम हमार होई गए। अब तो हम माले माल होई गएन। अब तोहरे घर भर रोकबो करबो तो नाई रोकब हम। जल्दी से जाई, खसक जाई बहिनी हम यहाँ से। अरे मोरी मैया रे मैया, अरे दादा रे दादा, अब तो हम बर्बाद होइ गएन बपई। ई का भय दादा, छोटका हमरे चिल्लाती हैं। का भय छोटकी दुलहिनिया, काहे इतना चिल्लाती हो, का होइ गए? ए बूढ़ा, अपने बड़की पतोहिया से कहि दियो, जौन हार झाला हमार चोराए हैं, सीधे से हमार हम्मे दइ दिए। अरे दादा रे दादा, ई का होइ गए? हमरे मलकिन त बिहान जाए वाली रही, बिहान हरवा हेरती, ये आजे कैसे हेरे लागी दादा? अब हम एहसे कौनो मेर सन्हे से खसक देई, ये सब जनी लड़े भिड़े यही। का रे छोटकी दुलहिनिया, तहार जेवर गहना हमार बड़की पतोहिया कैसे जानत है? ए बूढ़ा, ये कुल जानत ही हमार जेवर गहना कहाँ बा। यही देखि के हमें जलत ही, इन्हीं के ईर्खा पर संताप होत है। हमरे मर्दे कमाई, हमार धोती कपड़ा, हमार जेवर गहना, यही हमार चोराए ही। कहि दियो इज्जत से हमार निकाल के हमें दइ दिए, नाहीं अब हमसे बुरा केउ नाहीं होए। ए छोटका, यस ना कहा बहिनी, भले हमरे देवरान जेठान में लड़ाई झगड़ा होत है, लेकिन एकर मतलब नाहीं है कि तहार जेवर गहना चोराइ लेब, कपड़ा लत्ता चोराइ लेब, तहार खा पियब, तोहरे मर्दे के कमाई देख के जरित है। यस ना सोचा बहिनी, यतना नाहीं हम हद तक गिरी हन। ए जौन हमार मर्द कमात है थोर बहुत, हम वही महिया खुश ही बहिनी, हम नाहीं लेहे हन, घरा महिया और कहूँ अच्छे से हेरो। देखा बड़की जिज्जी, अब ज्यादा सफाई हमें दियो ना, और हमें सफाई के कौनो जरूरत नाहीं है। हमें साफ साफ पता है, और तू ही चोराए बाट्यू। और मनई तू बतुआत रहो फोने महिया कि उनके जेवर गहना, उनके रुपया पैसा देख के हमें जलन होत है, भले उनके मर्द कमात है, तो यही के मारा तू हमार चोराए हो। अब हमार इज्जत से निकाल के दइ दियो, यही में भलाई है। बस छोटका बस, बहुत बर्दाश्त किहन, अब बर्दाश्त नाहीं करब हम। और तुहें कैसे भरोसा है, विश्वास है कि हम ही तहार लेहे हई? अपने अखिया से देखे नाहीं है ना? अगर अपने अखिया से देखे होइत मोटकौना, तो अच्छे खूब तुहें कचर कचर लथियर के मारे होइत। लेकिन केउ देखिस है, हमें बताइस है, और पूरे विश्वास, भरोसा, यकीन के साथ कहित हई, तू ही लेहे हो, तू ही लेहे हो, तू ही लेहे हो। अरे दादा रे दादा, अबहीं हमरे ऊपर केहू का शक नाई है। अब हमार यहाँ खड़ा रहब ठीक नाई है। सन्हे से लइके निकल जाई यहाँ से, नहीं तो हमार नौकरियो चला जाए और अच्छा खूब यहीं गिराए गिराए कुल मिली हमें मरबो करिहैं। ए मालकिन, अब हम जाई, हमरे माई के कौनो भरोसा नाई है, कब का होई जाए। अगर देर होई जाए तो हमार बस छूटी जाए। बस शांता बाई, बहुत होई गे तहार। जब तू कल्हियाँ गई हो तीन मतियरा हमरे खिलाफ लगाई हई, हमरे छोटकी पतोहिया से, हम यही दबक के सुनत रहन। वह मारी गुस्सा में निकरी कि चलित ही बूढ़ा कहियाँ घर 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 करित है। तब तक तू हार चोराई के अपने बैग में धई लियो है। न तोरे माई के तबीयत खराब है, न तहार फोन आए रहा। चट्टिनियो, तू ही चोराए है। और पूरा सबूत के साथ कहित ही, मोबाइल में फोटो खींचे हन। चोर एकर बैग और मार अच्छे खूब लथेर के एकर। यह चट्टिनिया हुआ, यही बैग में बाय छोटका। अबहीं तक खाली हम चुपाई मारे रहन कि तू वह नौकरानी पर इतना तुहे विश्वास भरोसा है, आग लगाए दीस। तुहे अपने सास पर जेठान पर नहीं, लेकिन खोलो बैग, ओकरे बैग